प्रधानी में कहूँ ये आवत हैं, कहूँ वो आवत हैं, मारे यहाँ जीव अकच्छ कइ देहे हैं, रात दिन दुआर घेर के धइ देत हैं। ए दुलहिन, दुलहिनिया, इहो पता नहीं कहाँ बौरानी बा। ए दुलहिन, एक तो प्रधानी के चक्कर में परेशान आया, दुलहिनिया उनाही ने सुना। का बाबू? अरे बिटिया, लिया तू तनी पानी वानी पी ले, पियास लाग बा। एक प्रधानी वाले परेशान कइ के धइ देहे हैं, एक तू नहीं सुनत, जीव अकच्छ होइ गया हमार। हाँ, लइ आवा। मारे यहाँ जीव अकच्छ कइ देहे हैं। बाबू। हाँ बेटा। अंदरवा का बैठा हो, अंदरवा बैठा। अरे बाबा, तही अंदर बाहर, अंदर बाहर। एक हमारे यहाँ जीव जाए कइ देहे हैं। अरे वो कहाँ गवा? लड़का कहाँ गा? गाँव ही कहूँ घूमे। कहूँ घूमे हो ससुर, कहूँ केहू पियावत होए उहू का। त जीव अकच्छ कइ देहे है। प्रधानी के चक्कर का होइ गया बा? प्रधानी न होए छिनार जिया के आफत होइ गई बा। जब देखा जब दारू, प्रधानी, उनका द्या, उनका द्या, कहाँ कहाँ पहुँची। पानी लिया बिटिया तब। दुलहिन। हाँ बाबू। तनी पनिया लियावा, पियास लग बा। पानी के चक्कर में सारा गाँव बर्बाद हो जात बा। एक एक ला, पहले प्रधान पानी पिया। अच्छा, पी लेता है बिटिया। कल लड़िका सयान तक ना आए, छोटा लड़िका बर्बाद कइ देत है दुलहिन। देखा, देखा, एक ही आवत बा लइके, तो ओका दइ देत बा। का बा बाबू? आइ गया? हाँ। और सब ठीक बा? कहाँ गए रहा? अरे गए रहे उन प्रधान के साथ। हाँ, चतुर तू इहे तो करबे, प्रधान के साथे जाबे। दारू वारू तो नहीं पिए? पिए ना है बाबू, देत रहे ने लेकिन पिए ना है। हाँ, अब हमका तो देत ही, अब जानत है कि ना पीते भगत, लेकिन तब केहू न केहू ले आके हमका तो पकड़ाए रहे ससुरन की, ले दारू पी ले, दारू पी ले। अब जब हम पीत नाई, तब पूरा गौना बर्बाद कइ देत है, लड़का तक ना ने छोड़त। हाँ बाबू, बात सही कहत है। हाँ। प्रधानी न जिए के बवाल होइ गया। देखा बेटवा, ई 4 दिन के बाहर बा, 4 दिन के लहर करे हैं, 2 दिन के बा। हाँ। ई प्रधानी के चक्कर ज्यादा बेटवा, हाथ जोरी तोहसी कर दारू ओरू जिन पिए। अरे बाबू, पागल समझे है का हम? हाँ, नाहीं तो फ्री के पावा कि वो देत है तो पी ले। समझ गया ना बेटवा? का बाबू? यही कि दरुइया भले देत है लेकिन पिया जिन। न पिए? नहीं। बाबू। हाँ। एक बात कही? हाँ, बोला। 5 साल में मिला था का अपने से? अरे। यही दारू, मुर्गा, गोश्त, यही खाए ली, यही मिला था। ये जहर माहुर। पहले सुनबे हमार बात। हाँ। प्रधान बन जात हिन ना। हाँ। प्रधान के जहाँ हाथ गोड़ जोड़ा तब ना सुनते। अब लहर आई है, जवन मिलत बा ओका ले ही दे। अरे, अरे, अरे ससुर, इका लहार जिन कहा, पिया खा जिन। जानत हा ना, जानत हा कि नाहीं हमार बात? जानत ही, तू भगत हत का चली हमहू उहे भगताना रखी। अरे, काहे ते घरा बर्बाद करे पे लगाया हा? का हम रोज खरीद के पिए थी का? का प्रधानी मिलत या पी ले भाई? अरे, चाहे फ्री के मिले, चाहे प्रधानी के मिले, बेटवा, दारू जिन पिया करा। अच्छा, चला, ठीक है। समझा? हाँ। दुलहिन तनी समझाई दियो। जात ही केहू न केहू आए फिर। खाना वाना बनाया है ना? बनाए। हाँ, तो चल, ठीक है। बहिन, प्रधान हमका बुलाए नहीं, उनके लगे हम जाबे यहाँ, ठीक है कि ना? हम खड़ी है यार। देखा, अगर जिए चाहता है तो दारू शराब जिन पिया, समझा? हमरे नैहरे में कई जने मर गए दारू पी के। पागल, तोहरे नैहरे में मर गए तो का करी हम? का दरुइया पी के मर जाबे हम? नाही, दारू नहीं पिए का है। चला तू हर पहले हवा आवे दे। दारू तोहरे कहे पर बहन हम दारू मिलत बा फिर छोड़ देबे। दारू मुर्गा छोड़ देब, चली यहाँ बतावे। आ सुन, हम जात ही प्रधान खिया कन्वेंसिंग में। अब केहू आए अगर हमका पूछे तो भेज दे, ठीक है? चला कि जी तो अपन तय बा। अरे भैया, जय राम प्रधान। जय राम, जय राम, जय राम। और का हाल बा? ठीक बा, ठीक बा। यार, तोहरे कल घरे गए रहे, तोहर पता ही ना रही है। हाँ? कहाँ रहे? खेत गेहूं काटे के रहा होबे। कुछ देखे रहे, अपन इलेक्शन है, अरे अपन मान के प्रधान चला। घबरा भैया, ऐसा प्रधान मिलबो न करे। साथे नहीं आई आप। 20 साल से ही हर चौराहा पे बैठा कहाँ, उठा कहाँ, देत कहाँ, खियावत कहाँ। लॉटरी का जीत है जो ना मरे भूला जी ने का। बाकी हिम्मत जीत है क्या? नहीं, नहीं, एकदम। दारू गांजा प्रधानी इनकर जीती है। जौन है ग्राम सभा जौन है, का बताई है? चला ठीक है, आओ चली उधर। अब तो भैया भूला जी लोग फिर प्रधान थे उठिए। चला का? और ठीक बा? इलेक्शन लड़त ही, 20 साल से बनाए ही जनता यहाँ पूरे यहाँ चौराहा पे, आप सब मदद हमेशा करे ही, हाँ? और नया चेहरा तो बहुत रहो का जीती है वो जौन है, खाली वोट खराब करे बरे, हाँ, और का करी है वो सब? ध्यान नहीं दे है, भूले जिन। देखा था, 20 साल तोहरे हियाँ प्रधानी करत हैं। दे, दे, काका के दे। ले काका, अच्छी सी। ध्यान दे। हाँ, ध्यान दे। बस जौन कहबे, कल कहबे मुर्गा भट्ठी 3 दिन चढ़वाए है महुआ के जौन है, चल दिया, दारू कलो पियाओ खूब कस के। ध्यान दे। ठीक है? चुनाव चिन्हवा बता दे। चुनाव चिन्ह हमारे खटिया है, ठीक बा? हाँ, खटिया। चली काका, जय राम जी की। खटिया निसरमा जिन भूले। चला हो, हाँ। आगे चला के काम चली के। अच्छा, चल तरी। ध्यान दें, अभी हमहू खड़ा ही प्रधान। हाँ, चाचन के ध्यान दें, अकेले आप। चाचन का ध्यान दें। चाचा, हम गरीब मनई यही, दारू मुर्गा के ना पिए पाऊ। हाँ, चाचा। लेकिन बस अगर आप लोग हमको पसंद करी, आपन प्यार दुलार आशीर्वाद अगर ऐसे दें, तो हम जान ला गाँव के विकास के बारे में सोचब और विकास करब और आप सबके लिए हमेशा साथ देब, हमेशा विकास करब। और तो दारू मुर्गा वाले के अगर आप लोग वोट दे जिताई देबे, तो वो तो बाद में वसूली ही, अपन ये दारू मुर्गा कमाई जौन वसूली ही। लेकिन हम रहबे, अगर आप जितउबे, तो हम तो कुछ खर्चा ना कर पावत है, लेकिन बाद में जौन है, आप सब लोग का एकदम भरपूर साथ दो, विकास करो। हाँ, वादा नहीं, विकास करेंगे चाचा, साथ दीजिए आप लोग, काम करेंगे। चलिए चाचा। हाँ, चलिए चाचा। ये तो भैया ना है ना। हाँ यार, चला देखिए आगे दूसरे। चाचा, चाचा अभी हमहू प्रधानी खड़ा ही, तनी ध्यान दें। बढ़िया। चाचा, दारू मुर्गा तो भाई हम ना दे पाऊ आपके। बहुत अच्छा। गरीब मनई यही, लेकिन यहाँ के अगर आप लोग आशीर्वाद, अपन प्यार दुलार दें, तो जौन है हम विकास करबै और आप सबके लोग हमेशा साथ खड़ा रहबै। हरे गाढ़े जहाँ जरूरत पड़े, आप एक फोन करी, हम तुरंत आउ, हमेशा जौन है आप सब लोगों के साथ रहब। ठीक है भाई, ये है तो हम लोग आपके साथ। हाँ चाचा, बस आपका सहयोग चाहिए। बस सिर्फ आप अब सिर्फ आपका ही सहयोग चाहिए। अपन वोट देके, हमारी निशानी है चाचा, उगता हुआ सूरज। हाँ चाचा। ठीक है। ठीक है चाचा, चलिए। हाँ। चाचा ध्यान देंगे आप। बहुत प्यास लगे, गर्मी के मौसम है। और काका? बढ़िया है। बढ़िया है, का हाल चाल बा? ठीक है। हमरो ध्यान दे, आप कहीं खड़ा ही। बढ़िया रही। अबे जौन दौलत है, इनके विश्वास में जिन रहे, सब हैं लोग खा। अबे जितनी मदद का बा, उतनी मदद आप हम करे ही, हमेशा करत रहब हमेशा। चला, इतना ही बहुत बा। पाँच पंचवर्षी से जान ले दादा, प्रधान भैया हैं। लोखे भाई, लोखे भाई सब जानत हैं, जितना है यहाँ इलाका का। एका मालूम है आपका। हारे गाड़े हम काम दे। कॉलोनी वॉलोनी जनता ही यहाँ प्रधान भैया सब देहन ही। हाँ भाई, बढ़िया। काग लौटा का करिए, प्रधानी कर पाई है इनके बस के बा? ये लोगन तो ऐसे कहो, सबको बोला है, प्रधानी करिए। काका निसरमा जिन भूले, खटिया निशान हा। अच्छा, अच्छा। हाँ, ये समझ लें, बम्बा, बिजली, नलका, कॉलोनी सब आजाद है। जब चुनाव चिन्ह मिल जाए तो अरे, हाँ, चुनाव चिन्ह मिला काका। कल लगाओ, जो ना, बैलेट पेपर छपाए। खटिया निशान हा काका। चले, हाँ, जब चुनाव चिन्ह आ जाए। आज उन्हें दिन इलेक्शन और होए। एक ले, वोट पड़े, आराम से ले। हम तोका दारू और देब जौन है। टेंशन जिन ले, ठीक है? पियत जा, खूब मस्त रह जा खाए के। काका, अच्छा, जा रहा। दिक्कत नहीं। निसरमा भूले जिन। खटिया वाले दारू दे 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 के दुनिया देश बर्बाद कर दे तहाँ। इनका पालन हम थोड़ी वोट दे। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीत गया, विकास करेगा। जीत गया, विकास करेगा। और भाई राम आसरे? हाँ, सब ठीक है भैया, सब ठीक ही है। देखत हा कितना खड़ा है जौने देश के जौन है चुहेड़। ये जीत पइहें मरे आगे बतावा। अरे का अपन प्रधान तो जनता ही है, पाँच छह पंचवर्षी से जीतत चला आवत है। हाँ, सही है भैया। ई कॉलोनिया नहीं प्रधान ही दे रहन ना। तोरे दुआरे खरंजा ना रमाइन बनवाए रहे हो का? हाँ। झगड़ा लड़ाई कई भाई दोनों पार्टी के सहमत कई के बनवाए हमइन ने। सही है। ये जीती है? अरे। दे दारू पिया भाई इनका, राम आसरे के दारू देख बाटली। काल ध्यान दे, काल बकरा कटे, सब आपन मनई है। काल बकरा कटे, 2 किलो आया ले जाए, ठीक है? ठीक। है। कल हम बड़की बगिया में कटवाओ बकरा, ठीक है? 10-12 बकरा मंगवाए ही। ठीक है भैया। हाँ, ले जा। दारू बोकरा सब बिहान मिले। आ चुनाव चिन्ह खटिया है, भूलिया जिन। ठीक है भैया, ठीक है, खटिया। खटिया जिन भूले। मलकिनियो के बताई देहा घरे, ठीक है? हाँ, हाँ, बताई दे। अरे भैया, एक आध प्रधान एक आध जितही दारू दे दे, पूरा बर्बाद कइ देत हैं सब। नए नए लौंडे, नए नए ओतक सब एकदम बर्बाद कइ देत हैं, का जितही ये लोग। काकी। काची पर लागी? काकी, अबही हमहू प्रधानी में हमार खड़ा है, तनी ध्यान दिहू। बहुत दारू मुर्गा वाले आवत हैं, लेकिन उनके बात के जिन ध्यान दिहू, नाही तो सबे जीते के बाद कुछ न करी। ये जौन दारू मुर्गा खियावत हैं, यह वसूली, बाकी विकास न करी। अगर हमका देबू, गरीब मनई अही, गरीबी समझब आपके, और जौन है, हाँ, चाचा, हमेशा आप लोगों के साथे रहबै। जब भी जौन चीज के जरूरत पड़े, सहायता पड़े, हमेशा साथ खड़ा रहबै और हमेशा विकास के बारे में सोचे। और हमारे काकी चुनाव निशान है उगता हुआ सूरज। हाँ, ए पर जौन है बटन दबाई के आप हमका वोट करी और हमेशा आपके जौन है साथ दे। चली काकी? हाँ। चाची, ध्यान दो। जीत गया भाई, जीत गया। जीत गया भाई, जीत गया। और चाचा, का माहौल बा हमारे क्षेत्र में? ठीक है, बहुत अच्छा है। नाम बिकत बा ना? हाँ, हाँ। कॉलोनी अब आप देखा, ये जीत जाए, इंडियन मार्केट हमको गड़वा दी था। चला, ठीक है, जौन है, जीत जाओ, ओकरे बाद। अरे सब जो छुटुई पड़ाका एक आध जितने हमारा जीतने वाले हैं सब, पैसा हम खर्चा करते हैं, ये जीत लेइहैं? नहीं। ए चेलवा, हाँ। तई दारू दे काका रखते। हाँ। चाची को देखी तो। ले। अब ये खाए मत, कल बकरा वहीं बड़की बाग में गिरवावा बा। अच्छा। आ गया, ले जा, जा, वो 100-150 रुपये। पकड़ ले। ठीक है? ठीक है, ठीक। दे दे। चली फिर, काका? हाँ, हाँ। चलो, ठीक है। ठीक है। चिन्ह बतावा हो इनका। चली जाती। हाँ, भाई, हाँ। चल, भाई। भूले जिन। अच्छा, अच्छा। हाँ, लुक्खा भाई हमरे मशहूर हैं। अच्छा, अच्छा। हाँ, आप 15-20 साल से जीते तो हैं। अच्छा, अच्छा। आ खटिया इनका निशान है, भूले जिन। ठीक, ठीक, ठीक। और काल हुई बगियुआ में, हाँ। चला आया तो हुई मुर्गा उर्गा कटे, दरुआ बटे। चला, ले लिया ठीक। 2-4 किलो। हाँ। ठीक है, ठीक है। जितना लाई आई पाए उतना। कल मैं गाड़ी में खुदे मंगवा। ठीक है। का होत? अच्छा। ध्यान दिया, भूले जिन। ध्यान दो। जा, जा, चला, चला। अजी बा लागी। चाचा बा लागी। जियत रहा, जियत रहा। चाचा और ही ध्यान दें। हाँ। तनिक ध्यान दे, अभी चाची। प्रधानी में खड़ा ही। अच्छा, अच्छा। प्रधानी चुनाव लड़ रहा है। चाचा, हम गरीब मनई है, दारू मुर्गा भाई ना बांट पाउब भाई। हाँ। लेकिन ये है जवन आए आप लोग साथ दे ही। साथ दे ही। हाँ, अच्छा। आशीर्वाद आपको चाहिए। अगर जीत जा तो जान ला आप सबके साथे हमेशा रहब, हमेशा चाची, ध्यान देंगे भैया के। अच्छा। ये सब जौन दारू मुर्गा वाले आवत हैं, या दारू मुर्गा देत हैं बड़े उठा से, अभियान जीत जाई ना, एक कब जाई ना, न दिखाई ही। सही कहा। कुछ न करी, हाँ, जो चाचा। बाद में कहावत कहीं दारू मुर्गा पियाए खियाए के रहे। हाँ, सही कहा। और वह वसूली ही आप। हाँ, हाँ। सही। चाचा, ध्यान देंगे। अगर हमका साथ देबा तो आपको गरीब मनई, हमहू गरीब मनई। चाची, ध्यान देंगे। हाँ। हमेशा विकास के साथ बहुत अच्छा पता है। और हमेशा आपके साथ। पूरे गाँव में मिली। हाँ। बड़ा अच्छा है। और चाचा, हमारे जवन है चुनाव निशान है उगता हुआ सूरज। अच्छा, अच्छा। चलिए चाचा। अच्छा। चाची, पा लागी। ध्यान दइए चाची। चाचा, पा लागी। ये था। भाभी, पा लागी। हाँ भैया, चाचा, पा लागी। जियत रहा, जियत रहा, जियत रहा। काका, ध्यान दे, हाँ। ध्यान आहे भैया, सबका ध्यान ही बा। भैया ज्यादा कुछ ध्यान देंगे आप। काका, लेकिन एका जान ला कि गरीब मनई है, दारू मुर्गा भाई न दे पाउब आपके। और दारू मुर्गा वाले बहुत आवत हैं, लेकिन हम गरीब मनई यही। अगर आप लोग जवन है प्यार आशीर्वाद दुलार देबे, जीत जाबे, तो हमेशा आप लोग के साथ रहबे, तो हमेशा कदम से कदम मिलाए के चलबे। हमेशा जवन है पेंशन उंशन जवन होए, आपका कॉलोनी हर चीज जवन सरकारी सुविधा होए, सब आपको मिले। भैया, तोहरे ऊपर हमार आशीर्वाद बा, तोहरे सर पे हमार हाथ बा। बस काका, बस, बस। हमका ऐसे कैंडिडेट चाहिए। बस काका, बस। बस हमका ऐसे चाहे भैया, हमारी तरफ से का, हमार जहाँ तक कोशिश होए, जहाँ तक कोशिश होए, तोहका विजयी बनाऊ। बिल्कुल काका। बिल्कुल हमारा आशीर्वाद बा। चली काका। हाँ, बिल्कुल चला। चल। बहुत अच्छा लड़का है, भगवान करें इनका सलामत रखें, भगवान करें इनका विजयी बनाई दें, सबका उद्धार हो जाए, बुढ़वा सयान लड़कन सबका। जीत गया भाई, जीत गया। जीत गया भाई, जीत गया। अरे काका, का हाल बा? ठीक है, ठीक है, सब ठीक है। बाबू, अपने प्रधान। अरे, चिन्हत तो है, जौन हमेशा जौन है। और? लुखाई है, लुखाई। हाँ, हाँ, जान तबियत ठीक बा? ठीक है। रुका, आपके तो स्मार्ट कार्ड बनवाए देई थे। ठीक बा? ठीक। दवाई ववाई तोका फ्री में हो जाए, 5 लाख। 5 लाख वाला का भैया? हाँ, वही करवाओ। हाँ, हाँ, ठीक। हाँ, ठीक है। ये जौन तोहार घर कच्चा बा, हाँ, हाँ। एका हम दइ दीन ही दरखास्त जौन है, कॉलोनी तोहार बन जाए जौन है, ठीक बा? ठीक है, ठीक है, ठीक है, हम सब समझ गए। हमार और जो चीज कमी होए तो बताया। दारू देहो काका का। हम दारू ना अरे पी। अरे यार काका। ए भैया, एका जिन द्या। अरे यार, हम अपने खुशी देते हैं, डाला का जेब में। हमका जिन द्या भैया। ले, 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 ले रहा है। ले दे ना, लेके पिए। हमका जिन द्या, दारू सारू ना पी, देखा त भगत मनई। अरे बकरा तो ओकरा तो खात है। अरे कहा त भगत मनई अही, हम ना कुछ ना खाई। बस चलिए ले रहन मंतर ने। हाँ। जब रहा हूँगा ना। हाँ। जब आ रहे घर आ तोरे बैठे रहे। हाँ, हाँ, हाँ। और पता हो तो ठीक बा सब? हाँ, पतोह तो तनी हुक समझाई दे, भूले बिसरे जिन, मान लहुआ जात तो गड़बड़ाई जात हिन आदमी। तोहार निसनवा का बा? खटिया बा हमार निशान। बताओ, खटिया बोला यार। काका। अरे हम जानते हैं, ध्यान दिया। बिल्कुल ध्यान दे। इनका निसनवा खटिया ही है। हाँ, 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 ठीक है। पतोहिया कहाँ बा तोहार, ना देखात बिया? हाँ, हे दुलहिनिया। क्या बता दो तो। रहा तो प्रधान, हम बताए देबे। ए दुलहिनिया, ही खटियवा पे देहे भैया, हाँ, इनकर भैया, निशान, निशान, चुनाव निशान खटियवा ही बा। ए बाबू, हाँ। का मरबक्कत है, कहत ही ना, हम खुदे ओका बताई देबे। हाँ ससुर, तू बताई दे, जा, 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 जहाँ तू जात है, जा। चला बड़का खींच, चल देख ले। चला। चलत ही काका, भूला जिन। भूला जिन काका, हाँ, हमेशा मदद करे, मदद करत रहा। ठीक है। एक ऊ रहा बेचारा कितना सीधा साधा, एक ये है, नाम है जैसे बा लोखा, लोखा भाई, तो लोखा तो लोखा ही रही। वही के साथे हमरे नालायक हुआ है। चला दू ठे मिली है। का करती है? अला या गिलास उलास दे। का करती है तोसे गिलास मांगे हम? का चिल्लात हा? गिलास लिया, पहले दारू पिया। गिलास उलास नाहीं है, ठीक है? हाँ? गिलास उलास नाहीं है। नाहीं है? नाहीं है। चल ठीक बा, कौनो बात ना, गिलास नाहीं तो हमार हाथ हुआ है ये। ले हो डी राजा, प्रधान हमरे लुक्खा भैया जिताया जरूर। कहाँ गए रे? ए, सुनात नाहीं बा का तोका? ओ, कब लागत है, सुनात ही नाहीं बा। ए! ना बे, हम खुद ही होते हैं। कब सुनात नाहीं है? हाँ? तू बता। अच्छा, दूर रहा, चोख के है दारू। बहुत तेज गया यार। उहो चोख लिया, काहे कितना फेंक देहा। का कहे हमका? चोख लिया? तेरी की। अरे बाबू बचावा! केहू बा? बाबू बचावा! का भाई, ससुरवा पगलाई गया का ई? का बे? ए, ए, का करता है बे? हाँ? का करता है? बाबू। काहे पगला रहा है आखिर, हाँ? बाबू, सुनते नहीं तू। हाँ, सब जनावा। प्रधान के हमरे बुराई करत भाई, साली एक हाथ बिना मारे। अरे, तो बुरा मनई के बुराई कहा जाए? इतना अच्छा प्रधान। हाँ। इनका बुराई हमरे सामने। एक तू अच्छा है, एक तोहार प्रधान लुखवा अच्छा बा। कहे कि बेटवा दारू जिन पिया कर। बाबू, हम बहुत लेकिन ई ओकरे प्रधनवा के चक्कर में रह के, ए दुलहिन, ए दुलहिनिया, इनका पकड़ के तनी ओलार, इनका हाथ मुँह धोवाओ बेटवा। गोड़वा पकड़ ले, गोड़वा, गोड़वा पकड़ ले, गोड़वा पकड़ ले। हाँ। साले हमका बुराई कर दिया था। अरे केहू ना तोहार बुराई करो, का भलाई करता? बाबू, साले हमार बुराई कर दिया। केहू बुराई ना करे बेटवा। अच्छा तू शांति से बाबू, सो जा। हमरे प्रधान बुराई कर दिया। अरे केहू ना करे बुराई, बहुत अच्छा प्रधान है कि ठीक है। फेर दिए, तू उनका तनी देखभाल करा, हम चलते ही बहरे, ससुर के फिर आई जाए तब। ई लुखवा, हमें इतना बढ़िया लड़किया, ओका दारू के लत लगाई देहे से पियाई पियाई के, मारे जान कच कई देहे बा। भगवान करे कि न जीते। ए, बाबू, ए बाबू, देखा का होइ गया बाबू, बाबू, देखा का होइ गया अरे बाबू। ससुरवा फिर मारा पीटे बा का? अरे का भा दुलहिन, का भा? का होइए बाबू? अरे का भा? उठा। अरे का भा? पता नहीं का होइए बाबू। अरे। हे भगवान। अरे राम हो। अरे मोरे भैया। ए मोरे भैया। कौनो दीन दुनिया के ना छोड़े सी लुखवा। अरे राम हो। बहुत ही मना करता ही। मार लाठी टूटी गई रे, रे मोरे भैया, ए मोरे बाबू। अरे राम। यही बरे मना करता है, दारू शराब जिन पिया। अरे बाप रे, अरे मोरे दादा। ए दुलहिन, लेके चला भैया के बहरे ले चली। ई लोकवा मारे पियाई पियाई के सब मारे बेकार कइ दे, तो मार घर उजारी रहा है। अरे बाप रे, अरे ए गाँव वाले, ई लोकवा प्रधानी के चक्कर में दारू पियाई के हमरा लड़का के मारी डारेस। भैया बचा रहा जा, गाँव वाले भैया देखा तनी। ए भैया, ए मोर भैया, अरे मोर भैया, मोर भैया। अरे मोरे रामा, अरे मोरे भैया। का भा हो? यही प्रधनवा दारू बाँट बाँट हमरे बेटवा के पियाई के मारी डायन भैया। अरे पूरा गौना बर्बाद कइ देता है भैया। अरे राम हो, हे मोरे भैया। दादा, पुलिस के लगे फोन लगाई? अरे भैया, पुलिस का नंबर है ना, है ना मेरे पास। अरे हम लगावत नहीं रह गया। हाँ भैया, लगाई। ओ, हेलो। हाँ जी, नमस्ते। अरे मोरे भैया, कौने डगरिया हम जाई मोरे भैया। आप यहाँ पे आ जाइए। हाँ। हेलो। ओ भैया हो। अरे मोरे राम बाबू। दद्दू? हाँ, दरोगा साहब। मैटर है? क्या हुआ? अरे दरोगा साहब, हमरे गाँव में प्रधानी खड़ा है एक लुक्खा भाई, वही हमरे बेटवा के दारू पियाई देन, वही दारू पी के हमार लड़का खत्म हो गया ना बाबू। तो काहे दारू पीते हो यार तुम लोग? हाँ? बहुत समझाए भैया, बहुत समझाए दरोगा बाबू, लेकिन लड़का आया यार, अब का करी? उसका क्या नाम है? लुक्खा? लुक्खा भाई कहा थी दरोगा बाबू, सर, उसको फोन करिए, उसको लुक्खा भाई फोन करिए। ये लाश पोस्टमार्टम ले चलें? अरे रुको यार, पहले उसको बुलवाइए यहाँ। हाँ। जो यहाँ गांव गांव में दारू बांट रहा है, गोश्त बांट रहा है, पूरा फील्ड खराब कर रहा है वो साला। ठीक है, बुलवाइए। लुक्खा, किसी के पास नंबर है? अरे सर, वो आदमी उनके जा रहे हैं ना, दारू बांट रहे हैं। वो बुड्ढा। बुलाओ, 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 बुलाओ। ए, बुड्ढा, इधर आ। इधर आ, इधर आ, इधर आ। इधर आ। एक बात देखिए, ये दारू लिया है, दारू लेके जा रहा है, ये बांट रहा है। क्या लिया? नमस्ते। कुछ नहीं, हम क्या लिए? हाँ? कुछ नहीं। ये देखिए सर, ये दारू देखिए, ये लुक्खा का आदमी है, ये दारू बांट रहा है, देखिए। बताओ। सब सर, ये डुप्लीकेट दारू है, नकली है। ये जहर वाली दारू है। लोकल दारू सारे पूरे गांव में बांट रहे हैं। यही दारू, यही कारण है भाई, बता दो जहरीली दारू पी के आदमी मरेगा नहीं क्या, जिंदा रहेगा? ऐसे तुम्हारा प्रधान कौन है? लुक्खा। हमारा प्रधान लुक्खा प्रधान। उसका नंबर दो, बुलाओ उसको। बुलाओ, सब साले को अंदर करता हूँ। सर, इनको साले 20 लाठी लगाएं। हाँ, नंबर तो सर जो आपको दिए हैं ना। अभी कहाँ दिए यार? नहीं, नंबर दिए आपको। अरे यार, मुझे नहीं दिए, पहले निकाल। अरे लीजिए, लगाइए आप। हेलो, कहाँ हो तुम? अरे मीटिंग में गए हो, यहाँ गांव में जहरीली शराब बांट रहे हो, यहाँ पे एक आदमी मर गया है। क्या करें? अरे वहीं मेन रोड से निकलेंगे, तुम्हारे तीन आदमी पकड़े हैं। इन्हें तीन आदमी हम लेके पकड़ जाए, थाने ले जा रहे हैं। रास्ते में, रास्ते में क्या करोगे? चलो ठीक है भैया, हम आ रहे हैं। पकड़ो यादव जी, बंद करो फोन, पकड़ो। यादव जी। हाँ सर। लाश का पंचनामा लिखवा लीजिए। हाँ। और इस पुलिस का नाम लिखिए। ठीक है, ठीक है। क्या नाम है? सुनील नाम है भैया। तुम्हारा क्या नाम है? बनवारी लाल। सुनील ना, बनवारी लाल। बनवारी लाल। आप दस्तखत करिए। इसमें साइन करिए। दस्तखत करिए। चलो, उसकी और से करवाइए। दस्तखत करिए इस पे। मैडम, दस्तखत करिए। सर, बस करें? लाश को पोस्टमार्टम भिजवा दीजिए। ठीक, ठीक, भिजवा देंगे, ठीक है। और वो दोनों कहाँ गए? यहाँ बैठे हैं। बुलाओ उन्हें, ले चलो वहाँ थाने ले चलो। ठीक, ठीक। सब बुलाएंगे तब देखेंगे। और जो लोकल दारू बरामद हुई है, तो इसको ले चलो। ठीक है। उसके हाथ में दे दो, पकड़ दारू, चल। चल दारू लेके चल। चल, चल, गाड़ी पर। थाने चलिए। अरे, बलबला गए हैं साले, साले चार पाँच। अरे बाप रे। दारू बांट, अरे, अरे। हाँ सर जी, आपको फोन गया, हम भागते भागते चले आए। उतरो। तुम्हारा ही नाम लोखा है? मेरा नाम लोखा, जान नहीं रहे हो, साथ में बैठ रहे, उठ रहे हो यार, तब भी नहीं जा रहे हो सर जी। जान तो रहे हैं। हाँ, बताइए क्या हुआ? इस तरह से तुम गांव में जहरीली शराब बांट रहे हो, बताओ, बनवारी बेटवा मर गया, सुनीलवा। अरे, वो तो बीमार था साल 2 साल से। बीमार? टीबी का मरीज था और क्या, मैंने उसको सर्टिफिकेट रखा हूँ, जो है मैं दवाई कराने लिया। 20 साल से मैं इस क्षेत्र में सेवा कर रहा हूँ सर। बीमार था? और क्या बीमार, टीबी का मरीज है वो। आपको नहीं मालूम है क्या? वो बीमार था, कैसा भी, इससे नहीं मतलब। अरे सर लेकिन जी। पहले सुनिए हमारी बात। हाँ, बोलिए पहले। जो तुम जहरीली शराब सबको पिलवा रहे हो, तुम्हारी शराब पकड़ी गई। कहाँ है बोतल? कहाँ झोला? इधर लाओ। इधर ला झोला। ये देखिए, ये देखिए प्रधान, देखिए, ये दिखाओ। शराब नहीं है, ये जहर है। ये देखिए, जहरीली शराब। हमारे कुछ आदमी हैं, कर दिए होंगे, ऐसी बात नहीं है, लेकिन मैं समझा, दारू नहीं बांटेंगे कोई। तो? सुनिए, पहले हमारी बात सुनिए। बोलो। आप पैसा दे देता हूँ। ये रफा दफा कर दो, क्या मतलब, टीबी के मरीज पहले से था वो। पकड़ो यादव, क्या रफा दफा कर दें? अरे कर दीजिए इतना सर, सीरियस मैटर है गांव में। आप तो कुछ भला कर सकते हैं हमारा। क्या करें बताओ? आप डीएसपी साहब, हम आपको जो कम हमारा रुपये देंगे, लेकिन इसको रफा दफा कर दीजिए, ठीक है? अब दारू नहीं बंटवाएंगे, हमारे आदमी नहीं बांटेंगे, कोई मत बांटना, ठीक है ना? ओके। कहाँ गए हो छोटू? छोटू इधर आओ। दारू किसी को नहीं बांटना है, ठीक। ठीक है? पूरा गांव तुम्हारे ऊपर बहुत नाराज है। इस तरह से अगर लोग मरने विरोधी लगे। जो होते हैं, वो हमारा बुराई करेंगे। जिसको मैं दिया हूँ, जिसको मैं कॉलोनी दिया हूँ, नल दिया हूँ, सड़क दिया हूँ, वो हमारी बुराई नहीं करेंगे। यादव क्या हमारे खिलाफ कुछ नहीं। आपको मैं कितना देंगे, पूछिए, कितना देंगे? कितना दे सर, बोलिए आप बोलिए। कितना दे सकते हैं इसी वक्त के? अरे आप बोलिए, मैं दूंगा, आपको मैं महंगा दूंगा, जितना बोलिए। 2 लाख रुपए लगेगा। 2 लाख? इतना बड़ा मैटर है, 2 लाख रुपए लगेगा तभी हम सलटा पाएंगे। क्या सर, उसका हाफ कर दीजिए ना। 1 लाख रुपए में कुछ नहीं हो पाएगा। अगर 2 लाख रुपए है, बताइए, उसके बाद हम ठीक है, हमारे आदमी को छोड़िए आप, हम दे रहे हैं। सही करिए। लीजिए। यादव जी। अब इनको छोड़ दो, चलो तुम लोग। ठीक है। जा रे, अब ऐसा काम मत करना। यादव जी। चलिए, चलिए तुम। सुनो, छोड़ दे रहे हैं, लेकिन तुम थाने पे आके मिल लेना, हम तुम्हें कायदा कानून सब बता देंगे कि कैसे तुम्हें गांव से बचना बचाना। उसको ऐसा करना है सर, वो टीबी का मरीज है। चलो, वो तो हमारी जिम्मेदारी है। ठीक है, आप रिपोर्ट लगा दीजिए, बढ़िया रिपोर्ट लगाइए। बिंदास रहो। ठीक है, चलो, ठीक है सर, ठीक है। चलो यादव। नमस्ते सर जी। नमस्ते।